हेलो, हाँ मुइली, मुइली, हमरे बियाहे कार्ड छपि के आई गवा है कि एक तो हम करिया हई और दूसरे घामे दौरुआ दौरुआ हमहीं से कार्ड बँटावत हू तोरे लोग, हम और करिया। कहित है कि आपके यहाँ कौन कमी है? चार चार जनी यहाँ हैं तो एक जनी। हेलो, हेलो, हाँ मुइली। हाँ बोलो का? मुइली, हमरे बियाहे कार्ड छपि के आई गवा है रे। यहाँ कारड वारड नाय छपाइन है बप्पा, हरदी बँटाइ दिहिन। ओ देखो मुइली, हरदी बँटाइ दिहिन तो हमा कैसे डेट और तारीख लिखा रही हमरे तोहरे बियाहे का? काहे उल्लूपंथी वाला काम करिन तोहर बप्पा? हरदिया पे कैसे लिखा रही डेटवा वटवा? तेरी के तो हम का करी, हम कैसे कही कि हमरे बियाहे का कारड छपाओ? तू तो औरौ, केउ अपने बाप से ऐसा कह पावत है? वह हरदिया बँटाइ देला वन्हा वह सहज है। बहुत हरामी बाप है तहार सार, मने बताओ, बियाहे कार्ड नाई छपा के हरदी बँटावत है। हे, हे, हमरे बप्पा का उल्टा सीधा ना कहो, बताइ द्यात हई। अरे मुइली, भुलाइ के मुँह से निकरि गए। अच्छा मुइली, ठीक है, रखित है ना, अब रात मा 12 बजे लगाइब फोन, जब घर भर सूत जइहैं तोहरे लगे, जाई कारडवा बाँटि आई, घर भर मिलके बाँटत हैं। हाँ, हाँ, जाओ बाँटो। I love you हमार मुइली, रतिया मा लगाइब। I love you, I love you, लगायो, लगायो। अच्छा काट मुइली। हेलो, काटित है। केकरे केकरे किहाँ दिया कारडवा जिज्जी, बताओ, वही हिसाब से हमहू दतुला बहिनी बाँटी। अरे का, केकरे केकरे किहाँ? गाँव भर का बाँटे का, गाँव भर का दियो, गाँव भर घर मा दिया कार्ड। या बाबू चिरकावा, तै लइके चला जा दतुला बहिनी के ससुरिया, हाँ, तै लइ जा वहाँ बाँटिया, दूरे दूरे नाते बातन के निपटाए रहू बाऊ, नरदहवा गहा मामा वामा मौसी उसी किहाँ लइके। हाँ, और तै चला जा हमरे यहाँ, अरे भाई अपने बुआ किहाँ लइके। हाँ, हाँ, दतुला बुआ, तोहरे यहाँ तो हम लइके जाबे करब। हे बाबू चिरकहवा, आखिर जाते है ना, तो वैसे हमरे नैहरो वाला कारडवा लिहे जा रिया, आखिर वही रहिए पर दतुला बहिनी बियाह रही, तो सौदाई दारू बे। ये हाँ मझिलकी काकी, तोहरे बड़ा दिमाग है। वैसे हमरे इतना डर लागत है कि एक तो हम करिया हई और दूसरे घामे दौरुआ दौरुआ हमहीं से कारड बँटावत हू तोरे लोग, हम और करिया होइ जाब। मने बताओ, कम से कम हम दुल्हा बने वाला हई तो हमें तो बरजे रहतिउ, कम से कम थोड़े तो गोरहरा के जाइत। तो और ये भैंस का नहवाओ तो भैंस कहूँ गोरहर होती रहे करिए। अरे बाऊ चिरकहवा, ई बताओ, आखिर तो कहाँ कहाँ नरदहवा अकेला दौरी? तोरो फर्ज बनत है कि नाई कुछ? आखिर बियाहवा तोरे होई बाऊ। हाँ, हाँ, बियाहवा हमरे होई तो हमें नेबुआ यस गार लियो। अब यह काम रह गए कि हम चली नाते बाते मा कारड बाँटी, बस हाथ गोड़ टूट जाए तो लंगड़ात जाई बियाह है। ए दादा, तो वैसे हमरे ही लोग जाई बाँटी दादा कुलवर? किया कहा तो तोरे लोग जाओ नाते बाते मा बाँटे, ऐसन कहूँ भा है का कि मेहरारू लइ गई बाँटे कि जाबू, हैं? कठरा मा भर लिहे बाटियो, अब मुड़ी उड़ी जाई बस। फुल फुले धरा हरिया बाबू, नाई मुड़ी, चिंता ना कर। अरे बाबू, थबिये के लिए रह, सरक वरक कट्टू गिर जाए, और कठरवा मा रही तो नीक रही, अपन गाँव भरे में बाँटे के बाँट देबे, मेहरारून का दई देबे। हे बाबू चिरकहवा, जब हमरे किहाँ जाए न रे, तो देखिए अगर हमार बूढ़ा और देवरनिया ओरनिया कोनो चुंगली उंगली हमार करिहैं, तो हमरे ही वैसे लागे रे बाबू, तोर बुआ हुई ना बेइज्जत किहे। तू तो दतुला बुआ हमें ना समझाओ, तोहरे घरे इतना कुल भरा पूरा है और कोनो चीज का कमी नाई है, और तोहरे नैहरे रहे क इतना शौक रहत है कि यहीं परी रहे लू तू जान बचाई के, और ऊपर से डेराती बाटी कि कहूँ हम कुछ कह ना दी, नहीं का करे हम कुछ कहे जाब। हाँ बाबू, ना कहे, आखिर तोर बुआ हुई। ऊ चाहे जौन होए, एक बात कान खोल के सुन लो सब जनी। आज भर हम जाई था कारड बाँटे, ओकरे बाद हम नाई जाब। हम 5-6 दिन ही अपने मुँह मा बेसन वसन, हरदी वर्दी और दही वही मिलाए के फेंट के लगइबे कि तनिक भर तो हम साफ होइ जाई, गोरहर होइ जाई। ओकरे बाद जान लो कि बिहान बियाह है और आज हम जा फेशियल कराई। अरे तो बाबू कराई ले फेशियल, फेशियल के रोकत है फेशियल, फेशियल करावे खातिर तका? ई का भर मझिलकी काकी का बहिन का देखी थई, रही रही गोड़वा फैलाई लिया करैली, खन बटोरैली, खन फैलावैली। भुइयां बैठी है तो हमरे टाँस लगा करत है ही नाते। ये तेरी के तो टसही ही। ई तू टसही ही तो तहार बियाह कैसे होई? जवन जवन बात कहत है, करिए जेकरे टाँस पकड़े उ कोनो बीमारी हुए। भुइयां बैठी बाय, तो अपन पिराए लागत हुई तो तनिक बटोरी लेत हुई, तनिक उठाई लेत हुई। अब मझिलकी काकी तू जानो अपने बहिन के हाल, हम का जानी। वाह देखो फिर फैलाई। अरे चलो, बार बार फैलाई थे, बार बार बटोरी थे तो कोनो ऐब थोरो ना है, पिराए लागत है तो फैलाई ली थे। का करी, झुनझुनी पकड़ लिया और टाँस पकड़ लिया, उठी ना पाई अब। ठीक होई तब का करब? जा रे बाबू, जा, चिरकहवा देरा ना करे रे बाबू, जा सो के रे बाट बूटिया। और जाओ हो ललका, तुहू चली जाओ तो, दतुला बहिनी दखिनहा जाती बाटे, जाओ तुहू बटाया गौवा मा। रहे दो जिज्जी, उनके दोनों जनी जाती हैं बाटिया में, और यह जौन हम पियर का ले आई, यह चली जाई तोहरे नैहरवा का जौन दुल्हनिया बेहल बाही गौवा मा, उनके किहाँ दई आई था। रहे दो जिज्जी, दुई जनी काफी है, कौन जरूरी है 16 जनी। अब ठीक है दादा, जैसे ठीक है तैसे करो। और यह बाबू चिरकहवा तना दियर करिया बाबू, तो का दूरिया दूरिया जाए खाए। जाइत है बड़की माई, पहिले तो ई पैंट शर्ट बदल दी, और साहिन आवत है गर्मी मा। और केहू जनी कह दिहो, एका कोयली भौजी धोई दी है, 5-6 दिन से ये पहिन पहिन कुलवर दौरी था। अब बाबू, तोरे कोयली भौजी से तो नाई केहू हिम्मत है दादा, कहे सुने का हम ही चाहो फीस डारी। अरे काहे चिंता करत हिउ, आवे वाली ही हमार मोइली, हमार मेहरारू, हमार सफाई। अब दुइ चार दिन का बात है तो वहीं सफवाई लो ना, कही का है? जा बाबू, तब अपने कह दे दादा, वैसे के कही? ठीक है, जाइत है कह देबे, बहाना आजमाई लेब ना कि चार दिन बाद हमार मेहरारू अइबे करी, देखी धोइहैं कि नाई। हाँ तो जा बाबू, बदल बदल कपड़ा दादा, आजमा वहीं। ए बाबू, अरे हमरे यहाँ जब जाए ना, हमरे ससुरे, तो बूढ़ा उढ़ा गोड़ वोड़ धइ लिहे रे, नहीं है कहिहैं तमीज नाई है इनके भतीजक, हमहीं ताना मरिहैं बाद में। तब तुहैं बुआ इतना चिंता है तो सथवे चली चलो कि देख लिहो गोड़वा धरेन कि नाई हम। अरे निबकै दे तोर बियाह, चली जाब, काहे घबरात रे बाऊ? तोका बड़ा टेंशन दाबे हम रही थे नैहरे आए। जा रे बाऊ, जा, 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 काम ना बढ़ाओ, कामे काजे दिन हुआ दादा, ऐसे खड़ा होइके घरी घरी बस समय बतवाबो तो कैसे काम निभाई, अब बूढ़ा उढ़ा बोले लगिहैं। भाई दतुला बुआ के कड़ंगा फंसाई दिया करेंगी दांत चियारी के। यह छोटकी बुआ खाली देखाती हैं और तीनों चारों बुआ कहाँ ही? अरे बाबू जनबै करत हो दादा, तोहरे एक जनी बुआ है जौन, का बोले, वो तो हरदम वहीं रहत ही। अरे तो वह तो कही थे कि चार बुआ नाई देखाती, छोटकी बुआ देखाती हैं, और हमरे बुआ के लइका पाँच, तो चार जनी कम हिया है। अच्छा बाबू, तोहार बुआ ही से हरदम टरकी रहे, मने बताओ हरदम वो टरकी रहती हैं, कटी कटी रहे नी। अब जान लो है भैया कि चार चार जनी हई तो माज सहित के बनावत खियावत ही, और जो तो तोहरे बुआ के बल पर रहित हमरे लोग, तब हमार कवन दशा होत। ये बाऊ बुआ कहे रही कि हमार बड़ाई करो, बुराई ना करो। केतनो होए तो होए, हमार बुआ का करे बुराई करी। अरे तो वह तो कही थे कि आपके यहाँ कौन कमी है, चार चार जनी यहाँ हैं तो एक जनी टरकले रहती तो का भय? आठ आठ ठौरा तोहरे दतुला बुआ के लड़के हैं, टरकी रहती है नैहरे, वहाँ उनके 10-12 ठो भौजाई हैं, ओकरे बाद भतीज बहु आवती हैं लगातार, तोहरो आवे वाली हैं एक जनी, तो ज्यादा सुखा वन्ना वहीं रहत है। वो बाबू काम वाम नाई करा चाहती, जाने हो, बड़ी कामचोर ही, यही नाते नैहरे परी रहती हैं। ऐसन है, हम अपने दतुला बुआ के बुराई सुने नाई आ हई। लियो पकड़ो कारड और फुफ्फा के हमरे भेज दिहो। अरे बाबू, तू तो गजब बात करत हो। मने बताओ, अपने खाली सगल के फुफ्फा का कह दिहो आवे का, और हमरे चार चार बेटवे हो अन्हन नाई जइहैं, सीधे छिन गाय दिहो दादा तू, वही बुआवे का परा हो अपने। तब आखिर का करी, देखी थे कि बुआ का हमरे बुराई करे डारत हिउ सास पतोह मिलके, तो हमरे दिमाग में यह आया कि लाओ कारड पकड़ाई दियो, कह दी सगल के फुफ्फा के हमरे भेज दिहो। और आवे जाए कौन बात है, घरा भर आओ, कौनो हमरे कमी है? अरे हम तो कही थे जे जाए पाई ते जाई थे, आवे जाए कवन। हाँ, तो लियो पकड़ो कारड, अभी हमें जाए के बा बाटे अपने मझिलकी काकी के नैहरो। लई जाओ संभारी के धरो, हमरे बियाह के कारड हो, देखियो गोड़े वोड़े तरे ना परे पावे केहू। अरे बाबू, काहे दादा गोड़े तरे परी, मूड़े धरे रहा। ये रुको भैया, आज बिहान जायो। हाँ, बड़ी होशियार हो सब है, 5 मिनट कत्ती बैठन तो बुराइये करे लागियो, और कहूँ रतिया बिताए जब तो घरा भर बुराई करबो अब मिलकर। कहो, कहा तो भैया, जोरे बोलो। अरे वो कुछ नाई कही थे, ये कही थे कामे काजे घर है, रुके लायक ना है, कब्बो आए दतुला बोल जब छोड़ा ओढ़ाए तब आपन रुका बस थिलाई। ठीक है भैया, ना रुकबो तो टाइम से निकल जाओ, नहीं देर हुए। हाँ, हाँ।